हम तो सोचे नाई रहन कि हमार पतोहिया एतना घटिया काम करे। ए दीदी, जनतिउ नाय, तू अखियाँ मूंद के ओकरे ऊपर विश्वास करती रहू ना, तबे तुहे धोखा दियती रही आड़े आड़े। हाँ बहिनी, सही कहती है, तू ना आए होतू बहिनी, त जान लिया हमार घर बर्बाद होइ जात। देखा दीदी, तू हमार बड़ी बहिन हुआ, और दूसरी बात कि हमरे इतनी गरीबी में हमार तू मदद करत हयू, हमका अपने घरे रखे हयू, तो दीदी, यतनी न मदद करब तो का करब, बतावा? ई तो हमार फर्ज रहा दीदी, तोहार घर उजरे से बचाए लिहन जी दीदी। हाँ बहिनी, सही कहती हयू, अगर तू ना आए होती त पक्का हमार घर बर्बाद होइ जात। ई हमार पतोहिया सत्यानाश कइ दियत है। वैसे बहिनी, पहिलवो हम तुमका मोहाती रहन बहुत ज्यादा, लेकिन अब तो और ज्यादा मोहाई लागब। अब पतोहू के ऊपर विश्वास ना करब बहिनी तिनचो, और ना ओकरे हाथे अब मलिकाइन रहै देबै। हम तो तुहे पहिलवै कहत रहन दीदी कि पतोहू के हाथे मलिकाई ना दिया, नहीं ओकर आँख उलटी जाए। का करी बहिनी, हमरे अँखिया पे तो परदा परा रहा, हमरे कुछ समझइन में ना आवत रहा। हमें लागे बहिनी कि हमार पतोहिया बड़ी नीक बा, बड़ी करतबी बा, बड़ी सिरजनी बा। हम नाय जानत रहन बहिनी महा फुकनी बाय। नाय हम ओकरे हाथे मलिकाना देहेन न होइत। आ जाए दिया दीदी, अब त जानी गयू, अब से चेती लिया। हाँ बहिनी, अब तो जानिन गयन, अब से बहिनी धोखा ना खाबै। ए बहिनी, तू हमार घर उजरे से बचाए हयू, तब आज से हमरे घर का मलिकाना तू देखा। अरे नाही दीदी, अब मलिकाना वलिकाना तोहरे घर का हम का करे देखी, तू ही नाय देखा तू। हे बहिनी, अब हमसे घर का जिम्मेदारी उम्मेदारी नाय संभरत, वही के मारे तो हम अपने पतोहिया के सौंपे रहन घर के सारी जिम्मेदारी। लेकिन जब वो फुकनी निकल गए, विश्वास के काबिल रहिन नाय गए, तब अब तू ही हमरे घर के मलिकाना संभारा बहिनी, जानियो। तू ही हमार घर बचाए है बहिनी, अब तू ही हमरे घर के मालकिन हुआ। हना लिया चाबी गुच्छा, देखा, यही तिजोरी के चाबी बा, और जौने में राशन पानी धरा जात, ओकर चाबी बा, रुपया पैसा जहाँ बा, ओकर चाबी बा, सब के चाबी यही गुच्छा में बा। अब लिया तू संभारा, जहाँ जेका जवन दिए लिए खोए, तवन तू ही लेबू देबू। का रे दीदी, हमरे ऊपर तहिका एतना विश्वास बा कि अपने घर के त मलकाना हमें दे दियत है। ए बहिनी, तू हमार सग बहिन हुआ, आ हमार घर उजरे से बचाए हयू, त तोहरे ऊपर न विश्वास करब, त केकरे ऊपर विश्वास करब? लिया, अब तू चाबी अपने लगे रखा, और घर के जिम्मेदारी हमरे देखा। अच्छा त ठीक बा फिर दीदी, जब एतना कहतिन हऊ, चिरौरिन करती हऊ, त लावा फिर धई लिया थई चबिया, हमहिन देखब मलिकाना। हाँ, लई जा बहिनी, एका बढ़िया से जोगाई के धई लिया। अब उनके नानी खाती मलिकाना हम ना देबै। हाँ, बहुत मलिकाना दई दिहन, बहुत उड़िन, बहुत बिगाड़िन हमार। अब ना बिगाड़े दियब। ठीक बा दीदी, जैसे तू हमरे ऊपर विश्वास कइके हमें मलिकाना दियत हऊ दीदी, वैसे हम तोहरे विश्वास पे खरी उतरब दीदी, तुहे कभो कहे के मौका न दियब। हाँ बहिनी, हम जानत हई, जब तू हमार सगे बहिन हुआ, तो भला तू हमरे साथे धोखा करबू? अच्छा दीदी, ले जाई धई आई चबिया पेटिया में। हाँ, ले जा बहिनी, ले जा धई आवा। अब उनका नानी का ना, अब हम पूछबै न करबै, रहे अपने मन के। अरे बहिनी, यह तो हम चाहत रहन है, और जवन हम चाह ली थी ना, का हम कई के रही थी। अब तो दीदी हमें पूरी मलिकाना चाबी थमाई दे बा। अब आपन असिला रंग देखाउब। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया, बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। पहले बेटे बाप से डरते, बाप से डरते हो, बाप से डरते। पहले बेटे बाप से डरते, बाप से डरते हो, बाप से डरते। अब डरते हैं बाप, जमाना बदल गया। अब डरते हैं बाप, जमाना बदल गया। बदल गया मेरे राम, जमाना बदल गया। जाए माई, अब अपने मन का रहे, जौन चाहते ही ना, अब उनके मन का कई दिहन। दुनिया में हम आए हैं तो रहन हरियरा लावे। ओह रे मोरी मैया, का बहिनी, हमरे रहते तू एतना टेंशन काहे लेहे हयो? हे लावा बहिनी, झउआ हमका दिया, जात हई हम उखारी लाउब हरियरा। आ का रे बहिनी, अब्बे त हरियरा उखारे चली जाबी, अब्बे घरे के का काव लेग बा, काव घटा बा, काव बढ़ा बाटे, तो के देखे? कुल जिम्मेदारी तोरे कपारे सौंपे हई। अरे बहिनी, तुमका घर के मालकिन बनाए हई, तो घरे बैठी रहा करा, खाली तू सबका ऑर्डर दिया करा, सब चीज जे जवन मांगे अपने हिसाब से दिया करा, रुपया पैसा, अनाज पानी कुल। और तू हरियरा फरियरा जिन लावे जा करा। ला हमें दे टोकरी, हम जात हई लाए आउब हरियरा। हम तो कहत रहे दीदी लावा हमहिन जाई लेहे आई, दिन बैठी रही थी, लेकिन जब कहती नहीं हो तो लिया जा तू ही ले आवा। हाँ लावा दिया बहिनी, ला ला हम ले आउबे। तू जा घरे बैठा, अबे केहू कुछ मांगे मांगे तब के दे? कुल ताला चाबी तू ही लेहे है। अच्छा लिया दीदी टोकरिया है ना, लिया फिर जा उखारा। जा बहिनी जा, घरे चली जा, हम जात है उखारी लाउब। हे दीदी हे, जातिन है हरियरवा उखारे तो बताई ना, जौन चटकीला का डाँड़वा पे खेतवा बाटे, तनी लंबेन बाटे, लेकिन बहुत बढ़िया हरियरा भा बा वहमा। अरे बहिनी, चटकीला खेतवा त एक कोस दूरी बाटे, वतनी दूरी का करे जा? अरे त दीदी, नगीचे कहूँ त पउबे न करबी हरियरा। गउँवा कुल मेहररुए तोहरे सब नोचि डराए हइन। वही में चली जाबू दीदी, हम एक दिन गई रहन है, बहु नीक हरियरा भा बा दीदी, अब्बे आधे घंटा में पूरा झउआ भरी लेबू जानिउ, वही में जा। ए दीदी, तू जा और ढेर के उखाड़ के धरे रहियो, जब भरी जाए टोकरी ना तो हमरे लगे फोन करियो, हम चली आउब उठाई लाउब। हम जानत हई तू इहे लइकी अवइन के मारे डेराती है। अरे बहिनी, हम एतनी कमजोरी ना है, तू टेंशन ना लिया, जात हई वही चटकीले के मह से उखारी लाउब। आहा, इहे तो हम चाहत ही रहन है। हाँ, इहे हम चाहत रहन। अरे हम जानत रहन है कि जब हम हरियरवा उखारे टाइम टोकरिया उठाउब, तो हमार दीदी हमका जाए ना दे हरियरवा उखारे। तब्बे हम जान बूझ के टोकरिया लइके दौड़ियन है। पूरी मलिकाना क चाभी हमरे हाथे मा आइ ग बा। हम जाबे हुआँ हरियरा उखारे, इनके भैंसी क चारा पानी करे। अरे उ तो अपने फायदा ताई हम जाती रहन है। हमरे पक्का विश्वास रहा कि हमार दीदी जहाँ हमका देखी हरियरा उखारे जात, तहाँ हमका जाए न देइहैं। आखिर में बहिनी उहे भवा, हमार दीदी टोकरी लइके अपने चली गई हरियरा उखारे। अब इहे तो हम चाहत ही रहन बहिनी, इहे चाहत ही रहन है कि हमार दीदी कहूँ बहुत दूर चली जाए, बड़ी देर में आवे। तौने बहिनी हम आपन काम तमाम कइली। दीदी तो हमरे जाल में फंस गई। अब ये गई हरियरा उखारे, आ चली हम फटाफट आपन काम कइली। दीदी तो भगाई दिहन, लेकिन अबहीं उनके पतोहिया काल बा हमरे जीव के। अगर पतोहिया देख ले तो मामला गड़बड़ होइ जाए। पहिले चली कौनो बहाना लगाई के अपने दीदी पतोहिया का कहूँ घुसकाई, तब हमार काम बनी। शुक्रिया, शुक्रिया, भरोसा जो तुम पे किया, शुक्रिया, शुक्रिया, भरोसा जो बूढ़ा पे किया। ये खता हमसे हुई, भरोसा तुम पे किया, शुक्रिया, शुक्रिया, दर्द जो सासू ने दिया। का बताई बहिनी, पहिले हमरे घर में एतना सुख शांति रहत रही, एतना प्रेम रहत रहा कि तुमसे का बताई। हमार बूढ़ा हमका एतना मानत रही बहिनी, एतना मोहात रही कि कुछ कहे के नाय। ओतना तो हमरी जान पूरी ऑल इंडिया में केहू का फुटही आँखी नाय देखी मंगती। का दुइये साल आए भवा रहा बहिनी, हमार बूढ़ा पूरे घर के जिम्मेदारी, हियाँ तक कि बहिनी तिजोरी के चाभी तक हमका थमाई दीन। कहिन दुलहिन, अब तू घर दुआर सवाचा, हमसे जिम्मेदारी से कौनो मतलब नाई न। जहाँ पैसा कौड़ी लागे लगायु और जो अपने हिसाब से करियो। अब्बे हम बेकारो सब्जिया बनाई दी बहिनी, त हमार बूढ़ा एकदम वाह वाह कह के हमार तारीफ करत नाई थकती रहिन। कहे सब्जिया खूब नीक बनावत हू, दलिया खूब नीक बनावत हू। बेकारो रोटिया जरी रहे बहिनी, तबो कहे बहुत सोन्हाती बाटे। एतना मोहाती रही हमार बूढ़ा। लेकिन बहिनी हमरे खुशी में ऐसा ग्रहण लाग कि बूढ़ा अब हमका देखे जरथिन। हम काव करी बहिनी, कवन गलती हमसे होई गए कि बूढ़ा हमसे एतनी खफा होई गई। नाराज है जवन हइये है बहिनी, तिजोरिया के चबियो हमसे छुअर लीन, छुअर के हमरे मौसी के दई दीहिन। बतावा बहिनी, हमरे मौसी घर के मलकिन बनाई दिहिन। चला कउनो बात नाई न बहिनी, सास हुए जवन केहे हुए हैं नीकै केहे हुइहैं। अब जवन कइ पाउब करब, अब अपने हिसाब से, अब जैसे रह पाउब रहब। दुलहिन, ए दुलहिन। आई गई नरदऊ। हमका लागत है बहिनी, यनही कउनो तिगड़म बाइस गढ़े हैं। हमें यनही के ऊपर शंका बा, काहे से जब से ये आई हैं, तब्बे से हमरे घर मा भंडाफोर होत बा, तब्बे से हमार घर छितिर बितिर होइ जात बा। हुए न हुए बहिनी, यनही के कुल हाथ बाय, लेकिन अबहीं हमरे हाथे में कउनो सबूत नाई ना, यही के मारा हम इनका पकड़ ही नाई पावत है। जौने दिन इनका असलियत हमरे सामने आइ गए, वही दिन पूरे गाँव के सामने इनका भंडाफोर करब। अरे दुलहिन, तुहिन का बलावत हई, काहे पिछुआरा देखावती है हमका? त कहा तू ना मौसी, का बाय? हे दुलहिन, आज हमार चना के साग खाए के मन कहत बा बहुत जुअर। इहे मन कहत बा कब चना के सगवा पाई, कब खाई ली। कोहो मौसी, कउनो खुशखबरी उशखबरी बा का? चना के साग खवासी है। चुप रहा तू दुलहिन, ई सब कउनो बात ही नाई ना, वैसे हमार मन कहत बाय। जा तू दुई मुट्ठी खुआटी लउ तू खेतवा मा से। तुहू गजबे है मौसी, चना फुलाए के टाइम आवत बा, त जाई हम चना के साग खोटे, जेकरे खेते में जाब उहे अब्बे डंडा लइके हमका भगाए। अरे ए दुलहिन, दूसरे खेते में काव करे जाबू? चली जा अपने मा से खोटी लावा। अबहीं तोहार चनवा ज्यादा बड़ुआर नाई न, छोटे छोट बाय, पछरिया बैठवाए रही दीदी। हम गए रहन कलिहे देख के आयन है, मुला नून मरचा पीस के नाई लइके रहन, वही मारा नाई खायन है। आज जा तू खोटी लावा, अब्बे घरे नून मिर्चा पीस दिहु, आ यही खाई लिया बाय। हे मौसी, अबहीं भैंसिया के चारा पानी नाई कराए है, जात रहन भैंसिया के चारा पानी करावे। कोयर वोयर दे दी खाई लिए, नाई तब संझा के लगबो न करे, फिर हमहिन के बोलिहैं अम्मा। वका कुल का चिंता तू ना करा दुलहिन, तू जा चना सगवा खोटी लावा, अउ हम हाबे चारा पानी कराई देब भैंसिया का। अच्छा त ठीक बा मौसी, जात है फिर खोटी लाउब। यस ना हुए तीन चिप सगवा खोट के लइके भागी आवे, आ हम पकड़ी जाई। रुका, कुछ और दिमाग लगाई। हे, हे दुलहिन, सुना, सुना, सुना। अब का होइगा मौसी? कहत हई, जाती नहीं है चनवा के सगवा खोटे, तीन चिप सैगरे खोटी लायु। आज हम अपने हाथ से चना के साग बनाउब। हाँ, आज चना के साग बनाए के हम तुहका खवाउब। देखियो केतना बढ़िया बनाई थी। अच्छा, आज तू साग बनउबू मौसी? त ठीक बा, फिर खोटी लाउब। हाँ, जा, जा, तीन चिप सैगरे खूब आराम आराम से खोट के खूब आराम से आयु, कउनो घाई नाई ना। त ठीक बा मौसी, हम खोट लाउब ढेर के, लेकिन कहत हई मौसी, अबहीं औरो काम करे के रहा है, बर्तन वर्तन माजे के बा, चूल्हवा नाई पोते हई, दुआरो मुहार बहारे के बा, कुल करे के बा मौसी। वहीं चनवा सगवे खोटती रहब तो घर का कमवा कैसे करबे केतना देरी में? हे दुलहिन, घरा के टहलिया कउनो टेंशन तू ना लिया, तू जा चना सगवा खोटी लावा, घर के कमवा अब्बे हम कइ लेबे। अच्छा, तब ठीक बा फिर, जात हई खोटी लाओ। दीदी के अपने पठाई दिहन हरियरा लावे का, गई हई हरियरा लावे। अउ एक कोस दूरी गई हई, उनका अउते आवत 3 घंटा लागी जाए। अब अपने दीदी के पतोहिया के पठाई दिहन चना के साग खोटे का। अब साग बनावे भर का साग खोटत खोटत इनका होई लाग जाए 1-1.5 घंटा। यतनी देर मा त बहिनी हम आपन काम तमामई कइ लिया। अरे मोरी माई हो रे मोरे बप्पा, आज तक जब से आए हैं, एक तिनका यहर से वहर घुसकाए के नाई धरे हैं। और ना बहिनी कहियो कुछ बनाए हैं अपने मन से कि ला दुलहिनिया हम बनाई। अब आज कहाँ से मनसाई गए हैं, कहत है ना आज हम बनाउब चना के साग। अउ होत देखा, कहियो खाई थरिया धोबे ना करतीन बहिनी, आज कहत है हम कुल बर्तनवा मांज लियब, चौकवा लगाई लियब, कोयरवा छुआ। अच्छा चला, आज अगर कउनो गेम खेले होइहैं ना, त हम जरूर इनका पकड़ब। हाँ, चना के सगवा त हम खोट के लउबे करब, लेकिन इनका चाल कामयाब ना होए दियब। जाई बहिनी, तिनची देर की ताई डोली जाई घरा से, आ थोरी सगवा खोटी लाई, तउने जाने मौसी चली गई, फिर निधर के आपन काम करें। दाल मा कुछ काला त जरूरे बा बहिनी, हाँ, लेकिन कहाँ काला बा, ओका हमें पता लगावे के पड़े। लिया बहिनी, सबका हटाए दिहन, रास्ता एकदम क्लियर होइगा, एकदम साफ। चली अब जल्दी जल्दी देखी हमार दीदी गहनवा कहाँ धरे बा कुल। परसिया वरसिया त यही धरे बाटे। अच्छा, कपड़वा के तरा लुकवाए बा पेटिया। हाँ, हम जानत हई यही में गहना धरे हुए हमार दीदी। चली हाली हाली कुल निकारी, अब हियाँ से गायब करी। देखा, यह धरे बा हमार दीदी पटरिया में भर के कुल गहनवा। यह देखा, यह झुमकवा खरीदे रहे हमार दादा 16,000 मा। अरे बहिनी, अब मौके पे ई होइगा होए 3 लाख का। अरे बहिनी, 20 ग्राम का बा, 20 ग्राम का। आजकल बताओ, 20 ग्राम का झुमका केहू के रहत है? यह देखा, नौलखा हरवा। अरे मोरी माई हो माई, हमरे एक ठो मटन मलवा नाई जुहात बा, अइये नानी नौलखा हार खरीद के धरे हैं। बतावा बहिनी, एक तो हमार एकदम भिखमंगा घरे बियाह कइ दीन हमार दादा, और दूसरे हमार मनसेधुआ नालायक। हमार दीदी, हमरे दीदी के इतना बढ़िया घरे बियाह करे है, इतना बड़ मनई है, इतना बढ़िया हमार जीजा है, इतना पैसा कमात है, हमार तो जिंदगी बेकार कइ दीन हमार दादा। कहिया से अपने दीदी अमीरी देख के हमरे जलन होती रही ही। हाँ, लेकिन हम कुछ दिमाग लगाए नाहीं पावत रहन। यही मारे अबकी हम दिमाग लगायन, दिमाग लगाए के अपने दीदी घरे आयन। अब हमार प्लान सक्सेस भवा। अब जेतना गहना धरे हैं ना, सारा हम गायब कइ देबै। जेतना गरीबी में हम जियत रहन और जेतना इनका अमीरी हम देखत रहन, ओतना हमरे जलन होती रही ही। हाँ, कहिया से हमरे खुन्नस चढ़ा रहा। आज हम आपन बदला पूरा कइ लेब। एक्को गहना इनके छोड़ब ना, सारा गहना निकाल के आ कुल लइ जाए के बेच लेब। हाँ, एतना तो निकारेन है, अबहीं औरो गहना धरे होइहैं। चलत है एकदम कुल साफै कइ देब। मौसी, ए मौसी! अरे मोरी मइया हो, डइनिया लौटि आई का? अरे बहिनी, अबहीं हमार कमवो नाय फाइनल भवा, आ ई कइसे चली आई एतना जल्दी? अरे मोरी माई हो, अब जवन पाए है बहिनी, एका चली लुकवाई जल्दी, आ जवन नाय पाए न ओके झंझट छोड़ा। हाँ, नहीं तो, नाय वहू के चक्कर में इहो चला जाए। चलत है यही रजइया कोनवा लुकवाई देबै, और बदियम फिराउब, निकाल के लइके चली जाबै। ए यही वाली कोने एकदम नीचे धई दी, तब दरवाजा खोली। बस काम होइगा। अब नानी भनकउ न लगाए पइहैं कि हम कुछ हियाँ चोरावती रहन। मौसी, हे मौसी, अरे मौसी, सोइ गइउ कि मरि गइउ? जल्दी खोल दी बहिनी, नाहीं चिल्लाए चिल्लाए मरि जाए डइनिया। का मौसी, कब्बे से चिल्लात हई, काहे ना दरवाजवा खोलती रहिउ? अरे दुलहिनिया, हम घाई गई रहन है, यही वाला ही गई रहन, हमरे बहुत जोर थका लागी रही ही, वही के मारा सोइ गयन है। कहूँ कुछ गड़बड़ सड़बड़ नाहीं देखात बाटे, का जानी फुरै सोवती रहिन। अब कहो मौसी, ई बतावा, हमसे कहिउ कि तू जा, चली जा खेतवा, चनवा सगवा खोटि लावा, अबे हम भैंसिया के चरवा डाई देबै, और कुल कमवो तोहार कइ देबै, कुछु करबो नाहीं किहिउ। आ हम चनवा सगवा खोट के लइके लौटि आयन। हे दुलहिनिया, का बताई, हमरे बहुत जोर थका लाग गए अचानक, का जानी कैसे। अउ वही के मारा तिनचिक लुढ़ुकि गयन, अउ औंघाई लाग गए, सोइ गयन। अब कुछु करबो तो नाहीं कर तू मौसी, के थुकता तोहरे थका लाग गई रही ही। रतिया सोवा, दिना सोवा, तब तोहरे औंघाई दाबे रही। अरे दुलहिनिया, कलिहा रतिया मा वही दलनिया मल्ली रहन, आ का जानी का खुरुर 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 करत रहा, एकदम रतिया हमरे औंघाइया ही नाहीं लाग, तबै दिना मा सोइ गए। अच्छा हे मौसी, चनवा सगवा लाए है, चला ओका बनावा। अरे माई, भई जीव के जहमत, चला कौनो बात ही नाहीं ना, कुछ पावे के ताईं कुछ खोवे के परत है। एतना गहना लूटे है बहिनी, तिनची मेहनतिये कइ दियब त कौनो दिक्कत ही नाहीं ना। आपन बदला आज हम पूरा कइ लिहन। लिया बहिनी, वतना गहना निकारे रहन, कुल त नाहीं निकार पाए रहन, लेकिन मतलब भर का निकाल लिहे रहन। कुल लइ गयन, बेच दिहन सोनार किहाँ। कुल मिलाए बहिनी 15 लाख के भावा रहा। गहना बेच के बहिनी वही सोनारन के दुकानी पर से कुल पैसा अपने मनसेधू के लगे लगाई दिहन। हाँ, लेकिन बहिनी सोचत हई 15 लाख मा घर दुआर अच्छा ना बनी पाए। सोचत हई बहिनी कौनो और तगड़ा दिमाग लगाई तब काम बने। हाँ बहिनी, कौनो तगड़ा गेम सोची तौने 15 लाख के और व्यवस्था होए, तब वही लागे काम हमार बने। हुर्रे, हुर्रे, हुर्र। हा, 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 हुर्र, हुर्र। का बताई बहिनी, जब से हमरे मटरिया खेतवा में पपटा लाग, तब से ये चिरैया भतार काटिन दिना रतिया मारे हैं, नरक कइ दे हैं बहिनी। दिन भर हमें हुर्र हुर्र करत बीत जात है। हुर्र हुर्र करत करत बहिनी हमार गटई बैठ जात बा, लेकिन ये चिरैया माने वाली नाय है। सोचे रहन बहिनी, 2 बीघा मटर बोवाई दी, अब बढ़िया फरि जाए, मंडी पहुँचाई के कुछ पैसा कमाई लिए। लेकिन बहिनी लागत बा इनके सबके जाति बचबई न करे एक्का। हुर्रे, हुर्र, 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 हुर्र। हाड़ी, हाड़ी, हाड़ी। ऐसा ना कहा, तोहरे बिटिया के हम मरइ ना देबै। ए मोर दीदी, हमरे बिटिया के बचाइ लिया। 15 लाख रुपया लागे दीदी, 15 लाख के व्यवस्था कराइ दिया दीदी। हमरे उतना पैसा नाई ना, नाई, हमार बिटिया बचे ना दीदी। अच्छा ठीक बा बहिनी, तू रोवा जिन, इतनी मुसीबत जब तोहरे ऊपर परी बा त तू चिंता ना करा। हमार बेटउआ जमीन खरीदे ताई रखे बा 20 लाख, चला वही मा से 15 लाख तुहई दइ दी। अरे दीदी, दइ दिया पैसवा, हमार बिटिया बच जाए जीजी, तोहार एहसान जिंदगी भर न भुलाबै। अरे बहिनी, हमा एहसान वाली कवन बात बाटे, भगवान हमका देहे हैं और तोहार मदद करे लायक हई हम तो कइ दिया था। चला दीदी, जल्दी पैसवा भेजाई दिया खतवा पे, नहीं तो हमार बिटिया बचे ना। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, ठीक बा। चला, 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 यही लागे भेजवाई दी। अरे बहिनी, जाते जाते एक दाईं और हड़ाई दी, नहीं चिरैया जनिहैं कि चली गई, अब आए के कुल मटरिया हमार बकलुआ ले जाई हैं। हाय, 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 हाय। हाड़ी, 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 हाड़ी। हाड़ी, हाड़ी, हुर्र, हुर्र। हाँ? अरे हमार बिट्टी, अरे दीदी, हमार बहिनी बचे कि ना बचे? एक दाईं ऐसे और परेशान भई रही दीदी, इलाजवा करावे के ताई हमरे लगा पैसा नाई रहा दीदी, का करी? उधरवा मांगत रहन के उधरवा नाई दियत रहा। वैसे गए रहन चौराहा पर से दुइ खुराक दवाइया लाए आए रहन, तिनची मिनची आराम होई गए रहा दीदी, लेकिन लागत बा उहे बीमारी अबकी जोराई गए। अबकी हमार बच्ची बची है ना दीदी, इलाजवा ना होए तो। अरे बहिनी, जाके नहाए धोए लिया, खाए पी लिया, और झिनकू भैया सब हम कह दिया भाई, ले जइहें तुहें अस्पताल वाले छोड़ आई हैं। ठीक बा दीदी। पता नाई काहे, ई हमरे मौसी के ऊपर हमका शंका हुआ था कुछ कुछ। नाही बहिनी, जब एतना भकार छोड़ छोड़ के रोवत हैं, त का झूठ बोलत होइहैं? झूठे हमरे शंका भई होए बहिनी। ए नहीं त गरीबी और मुसीबत का मारी है बेचारा, झूठे इनके ऊपर शंका करी थी। जाए दिया बहिनी, हमें लागत सही है, गलत नाई है। हाँ? लिया बहिनी, हमार प्लान सक्सेस होई गवा। जवन करे ताई आए रहन अपने दीदी खिया, तवन पूरा कइ लिहन। आय, कवन प्लान? अपने दीदी क अमीरी देख के बहिनी, जलन त हमरे बहुत पहिले से रही ही, लेकिन हम कुछ कइ नाई पावत रहन। बहुत दिन से प्लान बनावत, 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 तब जाए के प्लान बनायन, अउ अब जाए के हमार प्लान सक्सेस भवा। आपन गरीबी, अब हमरे दीदी क अमीरी देख के बहिनी हमरे बहुत घिरड़ा होती रही। हाँ, बतावा, कहाँ हमार मनसेधू छिन्नी गाड़ा कमाबे धमाबे नाई करत। एक जून के खाई थी तो दूसरे जून के आशा गोरे परत है कि मिले कि ना मिले। और वहीं हमार दीदी मेवा मिश्री काजू बादाम काटा थी। ई कुल देख के बहिनी हमरे बहुत जवानी होती रही। अरे माई हो, हमरे दीदी के ना बहुत रुपया घमंड रहा, बहुत अपने अमीरी पर नाज करती रही। हाँ, अब फिर आई जइहैं रोड पे। अबले हमहिन गरीब रहन, अब इनका कुल धन लूट के हम होई जाब अमीर, अब हमार दीदी फिर से होई जइहैं गरीब। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, ई गड़बड़ घोटाला बा। तब्बे हमरे इनके ऊपर शंका होत रही पहिले भाई। जाई अपने अम्मा का बलाई के लेके आई, तब इनका पोल खोले। नहीं तो हमरे बूढ़ा हमरे बतिया के विश्वासो न परे। काहे से बहिनी, जब से ये मौसी घौसी आई हैं, तब से हमरे सासू जी का कान भर भर एकदम हमरे खिलाफ भड़काए देहे हैं। तब से हमार सासू जी हमरे ऊपर तंचो विश्वास करती नहीं। जाई पहिले उनका बलाई लाई, अपने काने सुने, तब विश्वास करें। खूब सुख भोगिन दीदी हमार, अब हमार सुख भोगे के दिन आइगा। बस अम्मा, बस ओकरे आगे ना जा, यहीं खड़ी होइके सुना। जानत है बहिनी, कैसे हम अपने प्लान में सक्सेस भयन? सुना, बतावत है। जब हम आयन, त देखेन बहिनी, हमार दीदी अपने पतोहिया के ऊपर बहुत विश्वास करत रहिन, और वही के हाथे में सारी जिम्मेदारी, सारी मलिकाई सौंप देहे रहिन। तब बहिनी, सबसे पहिला काम ई किहन कि अपने दीदी का, अपने पतोहिया के खिलाफ खूब भड़कायन। एतना उनका कान भरेन बहिनी, एतना उनका उल्टा सीधा देखायन कि एकदम हमरे दीदी जवन रहिन, अपने पतोहिया से एकदम घिरणा ही करे लागिन। हाँ, ऐसन ऐसन सिचुएशन पैदा कर दिहन बहिनी, ऐसन ऐसन दीदी हमार विश्वास करे लागिन कि उनका पतोहिया गलत बा। सुने रहा अम्मा, सुने रहा। हाँ, हाँ, सुनत है, सुनत है पतोहिया। ओकरे बाद बहिनी, जब विश्वास जीत लिहन अपने दीदी के, त हमार दीदी खुदै सारी घर के जिम्मेदारी, हियाँ तक कि बहिनी तिजोरी के चाभी तक हमका थमाई दीन। हमका बनाई दीन अपने घर के मालकिन। हाँ, बस बहिनी, इहे त हम चाहत रहन है, इहे करे आयु रहन हम बहिनी अपने घर से, आ इहे चाहती रहन है। जैसे दीदी हमार हमें तिजोरी के चाभी पकड़ाइन, तैसे बहिनी हमार काम बनि गवा। अपने दीदी के पठाई दिहन हरियरा लावे बड़ी दूर, अब उनके पतोहिया के पठाई दिहन साग खोटे जाए का। अब गयन तिजोरी खोल के बहिनी, हमरे दीदी जहाँ तना पुरान गहना रहा, बढ़िया धरे रहिन मोटा मोटा बड़ा बड़ा, सब निकाल के लइ जाके बेच लिहन। 15 लाख के गहना निकारे पाए रहन, भतार काटी हमरे दीदी पतोहिया भी जमा आइ गए है, तबे अउ ना निकारे पायन है। ई बा बहिनी 15 लाख के गहना बेचे रहन। अरे मोरे माई रे माई रे मोरे बप्पा, भतार काटी हमार गहनवा बेच दिहिस। अरे अम्मा चुप रहा, मुँह बंद किहे रहा, नाहीं जी मौसी का असलियत पता ना कइ पाउबू। पहिले सुन लिया, काव काव किहे हइन कुल जान लिया, तब बोला। अरे भतार काटी, छोड़ हमार मुँह खोल, अब ना बोलब। हाँ, छोड़त हई, अब बोलियो ना, खाली सुना। 15 लाख का गहना बेच के बहिनी तुरंत अपने मनसेधू क खाता भेज दिहन 15 लाख। लेकिन बहिनी सोचन कि 15 लाख मा घरव न नीक बनि पाए, और घर के सथवा सथवा गाड़ियो तो चाही घूमे टहरे के ताई, और ओकरे बाद बैंको में बैलेंस कुछ चाही। हाँ, त एक प्लान और बनायन बहिनी। आ उ प्लान त बहिनी बहुत तगड़े में सक्सेस भवा। एक दिन हमार दीदी गई रही मटर रखावे, अब गयन रोवते रोवते चिल्लाते गयन बहिनी, कहन दीदी हो, हमार बिटिया बहुत परेशान बा, अस्पताल में भर्ती बा, डॉक्टर जवाब दे दिया है, 15 लाख रुपया लगाओ तबे ठिकाए। बस बहिनी, हमार दीदी दयालु हइये हई, तुरंते बहिनी 15 लाख रुपया दिही और लगाइन हमरे मनसेधू क खाता पे। बस बहिनी, 30 लाख रुपया अपने दीदी का लूट लिहन। काल संझा के पैसा लगाइन बहिनी, संझा के फोन कइ दिहन अपने मनसेधू क लगे। अब आज सबेरहिन हमरे घरे दुआरे बहिनी दुई ट्रक मोरंग, सीमेंट, सीक, सरिया सब बहिनी आके एकदम भरभराइ के गांज उठा। अब आज बीम परे बहिनी, अब बिहान से हमार घर बने चालू होइ जाए। पैसवा हइये बा बहिनी, कहि दिया 10, 12, 13, 14, 15 मिस्त्री लगाए के, आ झरा झर एक महीने में पूरा घर कंप्लीट करावा। अब बढ़िया मस्त वीआईपी घर बनवाओ बहिनी। सुनियो अम्मा सुनियो, बहुत विश्वास करत रही मौसी के ऊपर, अब देख लिया इनका कलाकारी। 30 लाख रुपया बहिनी हड़पबै किहन, बढ़िया अब वैसे घर दुआर बनौबे करब। एकरे अलावा बहिनी कब्भो कब्भो हमार दीदी हमका तिजोरिया के चबिया पहिलवा पकड़ावती रही, कहे जा बहिनी हेई निकाल लावा, होई निकाल लावा। जात रहन बहिनी देखी तिजोरिया में गड्डी गड्डी रुपया धरे रहत रही हमार दीदी। अब बहिनी हम वही मा से 2000, 3000, 5000 निकाल निकाल एकदम बटुअर ले है पुरारे पैसा। अब हियाँ हमार कौन कामइ बाटे, जवन करे आए रहन तवन कइ लिहन। अब चली बहिनी आपन घर सवाची। कुल रुपयवा लूटिन दिहन अपने दीदी का, अब हियाँ रहिन के काव करब, अब त ये खुदे कंगाल होइ गइन। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, जा भतार काटा, तहार सत्यानाश हुआ। अरे दीदी तू कहो डाइनिया, तोहार गरीबी, तोहार मुसीबत देख के हम तोहार मदद करे चाहत रहन, तुमका अपने घरे शरण दिहन, तोरे लड़िकन का फीस फाटा जमा करत रहन, खर्चा भेजत रहन हर महीना, ओकरे बाद तू हमरे साथे विश्वासघात किहियो, हमार गटई तू काट लिहियो। अरे अम्मा, ये तुमका लूटा आई रही, लूटा। त का करी? तोहार इतना अमीरे घरे बियाह कइ दे रहे दादा, हमार गरीबे घरे। तब्बे से हमरे तुहे देख के जलन होती रही ही। आही रे मोरी मैया, करे जबकि हमार गरीबे घरे बियाह भा रहा, तुअर अमीरे घरे भवा रहा। जब तुअर मनसेधुए उछिन्नी गड़ा निठल्ला निकरि गा, वका कमौती धमौती काहे नाय? जब कमाए धमाए तब न अमीर बने। हमार मनसेधू दिन रात एक कइके मेहनत करत है, तब अमीर भवा है। कमात त वहाँ के कमाबे नाय करते, लेकिन जब जौन कमात कुल खतमे होइ जात त कहाँ से अमीर होइहैं? अरे डाइनिया, बेईमानी कइके त हमार एतना रुपया हड़प लेहे, ओतना हमार गहना कुल बेच डराए। अब त तोरे संतोख होइगा, अब त अमीर होइ जाबी। हाँ, अब त अमीर होइन जाब, घर बनवाइ लिया थई, गाड़ी खरीद लिया, कुछ रुपया जमा कइ लिया, निकाल निकाल उहै खाबे। जा डाइनिया, तू का सोचती है कि एतनी रुपया हमार हड़प के लइ जात हउ, घर दुआर बनवाइ लिहु, त तू अमीर होइ जाबू? तू कब्बो ना अमीर होबू। देखियो, जैसे तू रहे वैसे फिर होइ जाबू। और का अम्मा सही कहत हउ, जेकरे मन में छल रहत, कपट रहत, बेईमानी रहत है, उ कभौ ना अमीर बनत है। रुपया भले हमार हड़प ली, लेकिन कभौ तुम्हें सुकून न रहे, यह जान ली। अरे अम्मा, खड़ी होइके भाषण का दियत है, खदियारा इनका। रहत है। जा भाग भतार काटी भाग, दोबारा देखाए न पड़े हमरे घरे। बतावा बहिनी, ये ऐसे बहिन जब होइ जइहैं, तब तो बहिन पर से मनई विश्वासै उठि जाए। बाकी भैया बहिनी दीदी लोग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। चलत है फिर मिला जाए अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें अंजू कार्टून कॉमेडी चैनल।